दहिजरू पूत। अरे रुक जा, या पंखवा तहिका लइका आए नहीं, ना रुकब हम। रुक जाओ, हे जाने मन, रुक जाओ। हरामी, बीच में ना आओ, कैसे रुकना? तब काहे ते भागी है, पंखवा लाए तो रे? पूरा गर्मी मर गए, पंखा ना आए। अरे लाए, चल लगाई दी, चलाओ। ना, हम ना रुके बाय। रुकी। हरामी, ना रुका, अरे मान जाओ, मान जाओ। या तुम्हें कहती, या पंखा लेके आने, देखो, या देखो। ये टूटा टूटा पंखा लेके टूटा ना आए है। अरे, ई बुलेट के हुए भाई, ऐसे जैसे पियल दियब ना, जैसे घच से, जैसे ही भर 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 ना। ना, हम ना रुकब, हम जात हई। रुकबा, यही में ना करो। पूरा गर्मी हम मरी गए ना, हम ना रह पाए। नहीं, नहीं, अब गर्मी के ना टेंशन है, या पंखा ले आए हैं, अब तू ही ऐसे टांग फैलाए के वल्ली रहो, पंखा मुड़वारी लगाए लियो। ना रिसिया ना, हम अकेले कैसे रह पाई भाई? तो तुम्हें पहले नहीं लेके आओ अगर पंखा। अच्छा, माफ करो, कहो तो गोड़े गिर जाई। आओ चली, नाटक ना दिखाओ गौवा भरे में। नाटक ना दिखाओ, ये पहले सोचे होते तो पहले ना लेके आए होते हो। अच्छा चलो ठीक है, चलो। तू हो पता नहीं का रिसिया जाते हो, आओ चली तो। हाँ? रिसिया ना भागा करो, ठीक है? यही में छोट छोट बात कही थी। छोट छोट बात हुआ था। एक काम करो। भैया सरी जाओ। एक काम करो, ले जाओ इसे किनारो बड़ाव में लगाओ तो चलाओ, बढ़िया हवा खावा जाए, वल्ला जाए। लाइटिये ना है तो का लगाई दे, हथवा गोड़वा में ले जाई लगाई दे। लाइटिये ना है? नहीं, बाय तोहरे, तू इन्वर्टर ना है, तू लाई पाइबो हरमियऊ। तब पैसा कौड़ी ना है तो कहाँ से इन्वर्टर ले आई? का करे ते बियाह कैले रहे? का करे रहे? तो बियाह करे मतलब कि जे हम पूरा व्यवस्था करी? हाँ, तब का कह रही हो, तब बियाह कितना सुकुवारी हम ना जान पाई था कि गर्मी गर्मी में ना रही पाई। तो हुआ तू कहाँ रहा? अंदाज तोहरे मुर्गवन घत हर घड़ी लड़त हो भाई, का बात है? कुछ नहीं चाचा, अब का बताई का बात है। हाँ। जीव कच्चा है हमार तो यार। का है? याद है एक जनी जब से आई है ना, जब से हम जान लियो कि एकदम नाई सुखी रही था। ई का है? ई का है? हाँ। अब बताओ, तू पंखा कैसे भागी जा रही भाई? गौवा भरे में नाटक दिखाओ, गई पकड़ के लेके आ। बताओ, केकर ऐसन घर होय जेकर एक ठो पंखा नाई होय? बताओ, इतना गर्मी में आखिर पंखा ना है तब कहूँ आपन स्थिति दिया, सब पंखा लगाओ था, बियना हौंक लियो बच्चा। हम बियना ना हौंक पइबे, जमाना बदल गवा है। धान कैती लाए रहन, बोए कैती बिया। हाँ। वो अम्मा इतना कुल ले फजलान है। का? काट नाई रहते पन्नी ओकर। वही बियना बीन लिए? हाँ, वही बियना बनाए के नाई कि नहीं, वही कुछ नहीं बनावे ना सनावे, वही चोंगी लगाए दियो। हाँ। टाइट रहा था, वही हमको। बस, बात खत्म। अपने हिसाब किताब से चलो। अकिल ना बताओ चाचा हमें, नहीं हमरे गुस्सा लागी तोहरो ऊपर। अच्छा, उन साइड के ना बोले, हमरे गांव के वो वरिष्ठ आदमी है, दद्दा हुए। दद्दा हुए चाहे गद्दा हुए, हम से मतलब नहीं। फिर देखा तो, देखो एक नाइट चाल चलन ठीक है, बाज गए, का करी चाचा? अब का करबो? तब? अपने कर्म का झंखो। वही तो। जो नसीब में रहा था, जो मिलत है। अब जाओ, कुछ बेच बाच के लाओ, पंखा दियो ना। कहाँ हमरे पहुँच ना आए है, चाहे जो हो जाए। ना आए है, तो हम चली जाबे। कहाँ चली जाबो तू? अपन नैहरे जाते ही, और कहाँ जाब? इनके नैहरवा गए है ना, पतरक घर है, और वही पतरम पता नहीं कौन में कुल रहा थे, उसने थे, ओका नहीं देखा थी। मंगनी ना आई है कि चली जाबो, बियाह कई के आयु है, ऐसा आसान ना है कि तू भाग जाओ। ना है तो इतना ख्याल रखे के चाहिए ना। अब देखो पंखा लेके आए, तब लाइट ये ना आए है। अब ये माँ हमार गलती है कि जे ही कहे हो? जे ही गलती है। तोहार कौन गलती है भाई, पंखा ले आए हो, अब जब लाइट ना है तब कहाँ हुर दिए कि चले लागे? इन्वर्टर तो ला सकत है, इन्वर्टर। तब इन्वर्टर ले आइबा, रुपया लागी ले आइबा, लाइटिया ना आई रही तो कई दिन इन्वर्टर चली? चली जितना दिन चले कोई, लेकिन चली, अरे कितना देर चली? 4-6 घंटा चली। अरे एक तो लाइट वाले सारे हरामी, तनी भर पुण्य से कोनो कुकुर मुद्दी तो काट दे लाइटिया। अरे बहुत हरामी हुआ था। तब? कसम से बताई था, जब से गर्मियाँ लाग, हाँ। कहियो ना है कि सुख से लाइट दे दिए। वो है तो यार। हाँ। मोबाइल नहीं चार्ज हो पावत हो। कुछ नहीं, हमरा तो बंद है भैया। तो ऐसे चार्ज होई, इन्वर्टर ले आओ तो चार्ज हो जावा करे तुरंत। अब तू पकड़ पकड़ ना बोलो बस, हमार नहीं पहुँचे, हम ना लाई पाई। हाँ तो ना लाई पाई तो हम चली जाबे। का? चली जाब अपने घर। नहीं, तू ना जाओ, हम जेई से बात करी थे कि लाइट दे है वही। हाँ, करो तभी लागे बात। अरे, तो इतना पावरफुल हो कि जेई से बात करबो, लाइट मंगाई लेबो भाई। अरे, गोड़े गिर लिए कौनो मेर के कि दई दिए भाई, है बरखवा पार कर दिए बस। गिरो गोड़े, लगाओ फोनो, देखी तो। हाँ? लगाओ। हम अब अकेले लगाए, मैं कहूँ गरियाई दिए, तू सुन लियो तो। तब वो गरियाई पक्का है, सुनी चाहे ना। बनाए हैं आपन। अरे, जानी थे तोरे घर वाले इज्जत थे, बहुत करत थे। वा दे, उ बेना उठाओ तो करीब है, वा रखा उठाओ। बियना मंगायन है बाजारी से। हाँ। उनके ना, ई नाई फिट है हो। बस, बहुत बढ़िया है। कितना बढ़िया। अब तो ये जन का हवा खाए खाए। तब? अपन डोलावा करो, लेटी रहो, डोलावा। अरे रतिया भर हम हौकी थे भाई। हाँ। लेकिन तब वो नाई ठिका थी। हरदम कहा थी कि वह पंखा चाहिए, वह पंखा चाहिए, जबकि इन्हें ना हम अपना हौकी थे। अब पंखो खवैया तनी तेज रहा थे ना। हाँ। और ये कम दिया था। कम तो दिया था। हाँ। और जैसे चले। रहा रहे था क्या हो? अब ही ना भागो, भागे कोई बाद में भागो, हम एक चक्कर बतिया तो कैली, जैसे। हाँ, करो। हाँ, तो ठीक है, पकड़ो। ठीक है चाचा, चलो अपने घरे, ना उचित परत है, अकेले इसी रहबो, जाओ। आज ये जान जाई है कि कौने पाले परे हन। बताओ, हियाँ हमार मेहरारू भागी जाती है, साल लोग लाइट नाई देत है। हेलो। हेलो। अच्छा, ई बताओ जेई, तू अपना तो एसी में बैठा रहत हो, और हियाँ पूरा इलाका गर्मी के मारे मरा जात है, लइटिया काहे काटत हो? लइटिया काहे काटी? तो मने हवा चलत तोरे नाहीं देखात है। तू अपन पता बताइ दो, कहाँ रहत हो, अब मिल ली तुहसे हम। साहब, तू हमार पता पूछबो? तू का नहीं पता है कहाँ हम रहित बाटे? हमें का पता कहाँ रहत हो, नंबर कौनो मेर पाएन है, ये रे हारे। रख दियो फोनवा ना, के काड़ा पर सुई ला के सही हो जाबो तू। नाही, लइटिया आवे के चाही बस, अब आज से एको मिनट कटे के नाही चाही बस। तो सर, तो हम मिनिस्टर हो, जब तोहरे कहे पे हाथ में लइटिया दिया बे हम। पटक के मारत जे, एका बताई दी थे तू का। अरे अपन पता बताओ, अब एसडीओ साहब का भेजवा, तोहरे गाड़ी में से ना ढील करवाई देना तो अपने बाप का औलाद ना। पता? हाँ, पता दे सारे अपन, पता बताओ कहाँ रहती, तोर घर कौन है, कौन गाँव रहती, बताओ। अरे जेई साहब, असल में यहाँ ना, हाँ। मेहरारू हमार रही एक ठो ई, वही लइटिया कहती भागी जाती, तो कौनो मेर होइ सकत जेई साहब तो लइटिया दइ देते हो। अरे तो तोहरे हिसाब से देबे कि अपने हिसाब से देबे? तोहर मेहरारू बांझा निकर के तो हम का करी? बांझा? और का? नहीं, कौनो मेर जेई साहब करवाए दे तो बहुत परेशानी है, रतिया भर ना आवे पाई। ना, तोहरे इलाका में चेकिंग चालू होए वाला है, अभी चेक करवा आवे वाले हैं, हम तो बताई तो इलाके सबके। चेकिंग चालू होए वाला है? और का? नहीं तो हमार सब फिट है जेई साहब। हाँ, तो फिट है तो लाइटिया फिट पइबो। सबके जब केहू रसीद नहीं कटता है, कोई मीटर नहीं लागे, तो लाइट कहाँ अपना बराबर इतना चोरी होता लाइट के? ना तो हम बताइबे न करब कहाँ से बोली तो रखो। सारी तो उल्टे बजाई दी भाई। जौने गाँव में होइगा, सड़ैला गाँव में, कि मोबाइल तक नहीं चार्ज होत, लाइटियो ना आवत, कैसे अपने अम्मा से हम बात करी? कहाँ रहे हो चाचा? अब ये शराब, आय? कहाँ रहे हो? यही लड़का के लइकन हाथ सारे का सुई लगवावे, बहुत लबलबहा लड़का है हमार। क्या सुई? अरे वो कुकुरवन से खेलत रहा सार। कुकुरवन से? हाँ, बस काट लिहिस। अब वो कुल ना बता, ढोलिया में 14 सुई लाग है। अरे बाप रे, हाँ। लगवा दो सही नहीं, पेटवा में कुकुरन के बच्चा होई। बहुत हरामी है, तंग होइ गयन जब से पैदा भय, जब से नरक के डारी साला। उजड्डई कर। हाँ। लाड़ पकड़े पैदा करे रहा। एक रुपया साले के दर दवाई में लगाए दिहन। उल्टा बोलत था लड़का। हाँ, तुम्हें कितना। बहुत बदतमीज है ना। इतना कहीं ढोरे होइगा, ओका ना बिलगात हम सुई सुई पेलवाए हो। तब साले कुकुरे से कोई खेलत है, जब दुनिया लड़के से खेलत है कि कुकुरे से खेलत है? अगर अब देखो सुइया नहीं लगा, कहूँ पेटवा में बच्चा हो जाए कुकुरे के, तब का करिए? अब बच्चा हो जाए तो अब यही है, हम का करें भाई? अच्छा, ये बताओ, काहे ना खेले, एक ठो और ना पैदा करे चाहिए ना? का पैदा करे? अकेले हुआ पैदा करके छोड़ दियो, कहाँ जाए खेले अकेले? अरे तो बताओ, इतना बड़ा हरामी है, पैदा करे कहत है। साले तू कलजुगहा हुआ, कलजुगहा क्या शादी ना करवा दो, पैदा हो से कही था। छोड़ो कुल बात, तब कहाँ हिया बैठी पतोहिया? ये पेड़ो की तो छहात रहन, जाना तो दहिजरा रखू हमरे एक ठो जौन बा ओकरे जरा रहा था कुल चीज, कोनो चीज ना आटत। हाँ। पंखा ना आई बाटे, देखो तो लाइटे नहीं आवत बा। गलत करत है मैं बिलानदास। तो गलत तो करते हैं। है मक्खी चूस। तब एक एक पैसा बटोर बटोर धरे रही, जनम का मक्खी चूस है, हम जानित है। हम पतुआ अबहीं नाहीं लायन है। और जौन है घर मा कूलर। कूलर आवत हो रे? तब पंखा। और ऊपर उ सोलर प्लेट धरवा दिहन है। हाँ। एसिया? और एसिया लाग है अंदरवा। एसियो तोहरे लाग है। पतोहिया के रूमवा में भाई। अभी सदियो नाहीं अबहीं सदिया नाहीं कहन, पहले इंतजाम कइ दिहन कि पतुआ आवे तो सुखमा रहे। हमरे करमवा जरिगा, हाँ। दहिजरा पूत के यहाँ लाग कइ दिहन। एक ठो जनरेटरो ले आयन है कि जैसे लाइट पाइट के कौन भरोसा भाई। हाँ, पट दे हैंडल मारो, तुरंत चालू। पियलों पियल हवा खाओ, रतिया भर ऐसे परा रही थे नंगा, जान परत है कि बर्फ ऊपरा से बिछावा है। तोहरे ही लोगन का लाइट सही बाटे। अरे अब सुख बहुत है हमरे सबका। हाँ। अब यह का सारे बहुत सुख दी थे, देखो हम करिया रहनी गोरहर वन जात है। अरे तब एसी में रहे तो गोरहर ना है। अब हमारा गर्मी लगे तो लगते ना। गर्मी में रात रात कितना करिया होइगा है ना। अब आई हो तो जैसे कबूतर के बच्चा रही। तब का? हाँ, एकदम से लपर लपर हुआ रहा पूरा दिया। किस्मत हमार एकदम से बेकार। अब का करबो, अपने करम का झंखो। अब उहे करे के पड़ी और का कर का करबो? अब छोड़ के भाग जाओ तो नहीं ठीक है। मरी जाई छोड़ के चली जाओ तो। अब ओकरे मरब जिया बचबो कि आपन जिंदगी देखबो? तब का करी? आपन देखो, अपना सुख मा रहो, क्यों नहीं साथे अपनो मर जाबो तू। तब अरे कैसे सुख मा रही है हुआ, जब वो रोज भोजन रहा था कि तो चली जाए अपने नैहरे। अरे नैहरे चली जाए। हाँ। नहीं, दुनिया बहुत लंबा चौड़ा है। अच्छा। अबहीं कहूँ देख लिए। हाँ भाई, वैसे जवान नहीं है, जवान नहीं ना भाई। उनके का है सार के? तब? वही कॉलोनी पे आके घर बनवा ली नहीं। नहीं दादा, उनके छपन में रह गया, जिंदगी कट गया। अरे खाक नहीं आट तो करे। हाँ। तब का? एक टाइम चाउर रहत है तो पिसान नहीं, पिसान रहत है तो चाउर नहीं। अरे हम सबके गउँवा, पूरे गउँवा के पोजीशन जानित है, केके नाहीं जानित है, के कितने पानी में है, उड़े चाहे जे जवन। केकर अपने इतना औकात है केहू के गउँवा भरे? बस अरे। तब? मुँह दी बहि जाए गउँवा। हाँ। अच्छा ठीक बा चाचा, हम चलित बाटी ना, हाँ? हमरे अगोरत होई घरा। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक बा। जाओ तब। ना रहब ये घर में हम, एक ठो लाइट के व्यवस्था नाहीं कर पाए, हरमियऊ नहीं के, एकदम जीव हमार कच्चा। करेजा, कहाँ जात हो? अब छोड़ दे इज्जतिया, कही तो संभार कहीं आपन। अरे तब तू हरदम हरदम का रिसिया जात हो भाई, गाँव घड़ी चार ठो ते हरामी लाइट के व्यवस्था नाहीं करवाए पइबे, और हम एक गर्मी में सड़ा नाहीं पाई। तो दौरा हल लाइटिया कहती। तो कहाँ नहीं अभी तक आए? अरे जे बात करेन तो उल्टा बतवाए लागे। देखा तो कितना अनहोरी निकल गया पूरे देह भर। विधायक के लगे बात करें तो कहते अब्बे हो जाए, अब्बे हो जाए, 10 दिन से विधायको टरकावत है, तो का करी? हाँ तो हम जात है, हम नाहीं रहब तोरे यहाँ। अरे तो तू लाइट कहती भाग जाबो भाई। हाँ तब का, नहीं हमें इन्वर्टर लाइ दियो। इन्वर्टर भरे के नाहीं पैसा हमरे है भाई। तो तू जाओ खुद के बेच दियो खुद के अपना। का बेच दी? अपना ही बेच दियो, ले जाओ। 7 करोड़ बेच दी? बताओ, चिल्लात हो? अरे तो 7 करोड़ ना बेचे तो किडनिया तो बेच सकत हो। किडनी बेच दी, इन्वर्टर लावे के किडनी बेच दी। सब सारे लाइट वाले हरामी है, नाहीं तो आज परपंच हमें ना देखे पड़त गर्मी में। एक काम करो, चलो हमरे साथे प्रधान है तो बताई। हाँ चलो देखे तो कौन चलो हम प्रधान है। प्रधान से देखी कुछ के जाने जुगाड़ करें। गोड़वा दबाओ, खूब पिरात है यार, कुल ई सब दबाए दे तो। प्रधान भैया। हाँ? कल यहाँ तू ना के 70 रुपया मांगे ना। अरे अच्छा ले ले, सजवा भरे ले ले। कहाँ करी? प्रधान जी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। बैठो। कहाँ रहे हो तो सब भैया? अरे अब कुछ कमावे रहा तब भैया आए। हाँ। बैठ जा रे मौजा का प्रधान है, भारी मतों से जीता है, कोनो दिक्कत ना है। बैठ जा। अरे बहुत जुझारू और कर्मठ है प्रधान जी हमारे। अच्छा। ई मेहररुआ होता? हाँ, ये मेहररुआ हुआ है। अच्छा, तो हाँ। का कुछ सुनी थे झगड़ा लड़ाई चला करत तो आपके बीच? अरे अब वो या बतावा रहा चमचो हमरे के हाँ, हाँ, चमचा। रोज भागत ही ले ले बैग। हाँ। तब कहो। देखिए। तो काहे भागत? नाच रचाए है, पूरे मौजे में हल्ला है। हाँ, तो का करी हम? और देखत हो, इनके यहाँ पंखा बा, हमरे यहाँ ना है। अरे तो प्रधान हो, उनके दूसर व्यवस्था है। लाइट वाइट सब है, व्यवस्था बढ़िया है। सोलर प्लेट धरवाए हैं 3 लाख का। हमरे का है नहीं, हमरो होए के चाहिए। तो हम कहाँ उतना गरीब आदमी धरवाए दी भाई? प्रधान भैया, प्रधान भैया, तो तोरे क्या लाइट है, तोरे सबके क्या नहीं रहा था का? हमरे यहाँ ना रहत प्रधान जी। प्रधान जी, असल में बात ई है कि पंखा कहती भागी जा रही। अच्छा। पहले बियना रहा तो रात भर हम ही हौंकत रहे। हाँ, हाँ। तब वो नहीं माने। अच्छा। अब पंखा लेके आए, भागी जा रही। हाँ। अब पंखा लाए तो लाइट नहीं बराबर रहा था, तो एमा हमार गलती है कि जेई का? ना, वो तो जेई का गलती है भाई। तो हम ये आए हैं। के लाइट दिए? अरे अच्छा चुप रहो, सुने दियो का कहा था। हम प्रधान जी तोहरे लगा ई आए रहे हैं कि जैसे कौनो व्यवस्था करवाए देतो कि जैसे एक ठो सिर्फ ऐसे पंखा वही चलत तो ठीक रहा। हाँ, रतिया भर। तो बतवा लीजिए इसे। हाँ? बतवा लीजिए। नहीं, बतवा के बुला लियो। वोटवा इनके यहाँ गए ना मांगे, तब्बो ये डाला को मारा रहे। अरे अच्छा चलो, एक चक्कर नाई वोटवा दीन तो काम अरे बिहान भाई कहो तो जल उठाई ली, लाओ हिला के चमचा हुआ पानी लेके आओ, जल उठाई थे। कसम खात है। अब देखा तो, दीहिस चाहे ना दीहिस, जीता हन मौके पर। प्रधान जी चमचा रखो तो मूड़े ना चढ़ाओ करो, भड़वा थोड़वा सारे कहीं। ना। अब भाई सार बैठ के बजा। तोर कौन औकात रे, बजरिया में बैठ के सार जूता सियत रहे हो। भले सियत रहे हैं। हरामी। अरे आधा के खास मने ज्यादा नहीं, 60-70 दे दी थे, परा रहा था यहाँ बाहर। नहीं तो कह दो मूड़े ना चढ़े, तुमसे बात करी थे। फोन लगाओ तो जेई से बतवाई ली तो, देखी का कहा था। आई है कि ना आई है? या इनके ये कितना ठंडा ठंडा हवा लागत है। सब यही तो जूता खरीदी छोड़ दे जब तक। ना, प्रधानी ना उचित पर, मेहरारू ना छोड़ पाई भाई। हम चप्पल से मारत तू का? जब तक लइटिया नहीं, ना, जा तो दे। नहीं, नहीं, प्रधान जी, मेहरारू हम ना छोड़ पाई। प्रधान भैया, अरे हम देख रेख सही कर दिया भाई। अच्छा, तू फोनवा लगाओ ना, एक बार थोड़ा चप्पल आए बा। हेलो, पकड़ लिए। हाँ, बतवाओ तो। हेलो, हाँ, जेई साहब, कहाँ हो? ते हमरे घरा चलाओ तो। ठीक है, ठीक है, चलाओ। 5 मिनट, ठीक है, आओ। ना, आओ। करवाए दे, प्रधान जी से विश्वास है। लगे थे पावर हाउस में रहे प्रधान। हाँ, हाँ, जब ये भारी मतलब यही भय रहा, बलकवा पे यहाँ, तब हम जाना रहन बहुत काम करी है। दौड़ बढ़िया रहे, कहा रहे, आई थे 5 मिनट, 10 मिनट लाग। हाँ, आओ। नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आओ। नमस्ते साहब। हट रहे इस बार। माँ उधर बैठ जाए दे, बैठे दे। जेई बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे इनका सबका समस्या का है, लाइट वाइट नहीं रहा था कुल। लाइट वाइट जब बिल से जमा नहीं करत हो, कहाँ बराबर लाइट नहीं? अरे। ये अगले माइनस कर लियो, जमा कर दे हैं। सुनबो हमार बतिया। हाँ? पूरा इलाका नहीं बिल जमा करे है का? अरे भैया, ये पूरे ये एरिया में यहाँ देखे हैं ना, तो बिल नहीं। नहीं, एरिया छोड़ो, पूरे जिलों में नहीं लइटिया रहती, तो पूरे जिलों में नहीं जमा करे है का? तो ऐसा ही गर्मी का सीजन चलता है, जैसे लाइट के टुल्लू पंप, मोटर, खेत सींचे थे, सब पूरा लाइट। तो ओका सोच के दियो जेई साहब कि कितना पावर दिए के चाही ना। तो ओकरे हिसाब से तो दीत बाटे पावर। तो काहे से लुप लुप कहूँ ऐसी है? एक दिन भाई ना प्रधान, हम 10 चक्कर छता से नीचे लगाए, जैसे जाए जैसे लइटिया आवे, फिर भाग के फिर आए। हाँ, वो तो कबो कबो रतिया में सिस्टम थोड़ा सिस्टम खराब हो गया, तो का हमारे सब चेक कर रहे हैं। आज 4 साल से सिस्टम वो खराब चलत है जेई साहब, दोगलई ना बतुआओ, लाइट दियो बराबर बस, ना हमार मेहरारू भाग जाए तो के काम आई? अरे तू कर में खेका ले बाटन हम। काहे नहीं जे बाटो, लाइट दिया करो। ए, तमीज से बोलो, जेई साहब। चाहे जे हुए। प्रधान के लड़ाई तू का हो, तू का हो सार? वो जेई हो, तू का हो? हम प्रधान के चमचा हुए। हाँ, तो चमचा, चमचा बैठ सारे। चुप रहो, बताइत है। जाओ, ठीक है, खर्चा बर्चा हमसे ले लो और इनके जा चालू करा दो लइटिया। बाकी तो गर्मी में यार देखो, ठीक है, तोहरे फीडर पर लाइट बराबर रही, ठीक है, परेशान ना हो। हाँ। कहिया से हो? आज ही से, अब से। हाँ। हाँ। अब भैया और का कराई, तू बताओ। हाँ? प्रधान जी के बात मान के तब ही होत है ना, ये पर कोनो पर लिखा रही मेरे हुआ। नहीं, नहीं जी सर, कहा हम एहसान जिंदगी भर न माने, आज से लाइट बराबर रहे बस। बराबर रहे चाहिए, लेकिन बराबर बिलो जमा होनी चाहिए। नहीं, बिल तो हम जमा किया है। हाँ, तब तो बारह साल 1.5 लाख आए रहा 15 साल का है। अच्छा। तो इकट्ठे जमा कर दिया ना। नहीं, तब तो बढ़िया है। पलक वापसी भी लाग रहा, पूछो ऐसे। चलिए, हम बहुत काम बाटे। तो वहाँ से एक चालू हो जाए बस, अब तुरंत जाए, चालू। फोनवा कह दे तो जोर देते। अब फोनवा का करे, जैसे पहुँचते हो हम चालू कर। नहीं, नहीं, हमें करो कि जोर दे, हम पहुँची तो रहा नहीं। हमारे सामने फोन लगाओ, का जोर फोन मार देते हो। कह दो जोर दे। मोबाइल पकड़, चला। तो जेई साहब, तू मोबाइल नहीं चलात हो? चार्जिंग पर लगाया है। मोबाइल दूसरा हो गया। अच्छा, अच्छा। ए, फीडर चालू करे घर वाला। अकेल कटवा? हाँ, वह अकेल कटवा बतावा भाई। चालू करो हिला के। जाओ, लाइट आए, जाओ। जाओ भैया। बस, समस्या मामला हो गया। प्रधान। हाँ? अब भाग्यो आग्यो ना। जाओ, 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 जेई साहब, जाओ। हाँ? कौनो तकलीफ होई तो बतायो। अब भाग्यो तो प्रधान के हियाँ आयो तू। हाँ? नहीं, क्यों यहाँ काम ना है, काहे भागा है? भाग के तो प्रधान मने नहीं है, कुल तो है बतुआए रही गए। मर भरो का बताई। जाओ, खरंजा देख के आओ, नाप के आओ। मजा काटा जाए, लाइट रात भर रही है। हाँ, जाओ। प्रधान जी, एहसान नाहीं भूले जिंदगी भर। अब भैया, तोरे सब जानो, वो तो दिहो, तो फिर देखाई काम आपन, नहीं तो अब जा रहे हो। सारे तोरे मुंह पर थू करी। देखियो। कितना तेज हवैया लागत है, गर्मी लागत बा कहूँ। बाप का गर्मी लागत है भाई, तब से लाइटिए नहीं कटा, बढ़िया हवा खाओ, अब नहीं टेंशन है। अब तो नहीं जाबो भाग के? अब नहीं जब भागो तो। हाँ, तब ठीक है। खनवा ले आई? हाँ? खनवा लाई? रुकी रहो बे, खाई थे। भैया बिलान दास। और हो चाचा? बढ़िया, पंखा उंखा तो बहुत फिट कैली हो। का करी भाई, पंखवा अब न फिट करी तब नाइट का है ना। मगर हवैया गरम दियत है। हाँ? एसी वाला हवैया ठंड रहत है बहुत। बाप चाचा, तुहो पता नहीं का पियले है, एसिया वाला, एसिया वाला। अरे, कम हवा दियत है। अरे, हवैया दियत है, मगर गरम हवैया निकाल। नहीं, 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 गरम वरम नहीं रहत है। नीक नहीं लगत नहीं करे हवैया। हाँ, ठीक है, लेकिन ए, सिखवा कबो खाई हो? कई जने तैयार हो तो बताओ। नहीं, एक दिन अस्पताल गए, नहीं हलायन मारू में मैं। कहूँ लाग जाइए, सिखवा तो बहु हम पर पंच झेली। ओकर कुल ना बतुआ, दूसर बात बतुआ लियो। नहीं, जैसे बतिया कहित है कि जैसे नहीं, ये धानिक बिया हुआ के बात बतुआ। लागत है कि जैसे का पियले है ये बताओ यार, हम कहते धानिक बिया के बात बतुआ तब। अरे तो धानिक बिया कौन बात बतुआई भाई, जब कौन धान बोइबो अब की? 6444 की रम कजरा। हम। एसीए वाला बतुआ, कौन पता लगवा है भाई। हाँ, एसी ऐसा इतना बड़ा रही। हाँ। अब हमें में से जैसे बर्फ निकली, एकदम ठंड ठंड हवा। अच्छा। हाँ। हेलो, हाँ, का कहा था? कौन सार हमार खंभा पे की तार काटे जात है हो? के जेई आए है अपना खुद? ओह नो! जांच आए हैं भैया। हाँ? कल ही से जांच चलत है। तो काहे नहीं बताओ यार, तब से बैठा है। अरे तो हम का करे बताई कि तोहरे यहाँ लागा कि नहीं लागा, हमरे यहाँ कटत है खंभा फटाफट तार। नहीं, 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 अब चल, तेरी भर्ती। हम का करे नहीं, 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 चलो, चलो, नहीं, हम नहीं। नहीं, अरे नहीं, अब भैया। चली। चलो, खंभा चलो। चलिए। वह उत्तर वाला जौन तार गवा ना है, हाँ। ओका उड़ाई दो फट से तुरंत। ठीक। ए, ई का होत बाबू, उतरबो? अरे हटा यार, के हो तू? का भयो? बिलान दास के का नाव है माँ? ई नहीं के नाव है। ए नहीं। हाँ, तो इनके घर का वार काटा जात बाटे। ई काहे? नहीं, नहीं, काट दो, 15 साल से बिल नहीं जमा काहे काट दे भाई? पता है ना? हाँ? काहे काट दे? तू चलो। बिल दिया हो वो। अरे बिल यार दिया हन भाई। अरे हमरे 2,80,000 रुपया बाकी है। एडवांस हम 6 महीना आखिर ई बताओ बिगाड़ू, तू गाँव घर के हुओ कि जैसे बिल ना जमा कर पाएन, 6 महीना बाद जमा कर दे तो ई काटब उचित परत है? 6 महीना है, 1 साल हो गया है बिल नहीं जमा किया है। भाई, दोनों परानी तू जाओ यहाँ से, अब हम बतवा ली तो जाओ तू। ई बताओ, दोनों परानी हवा खाओ। हाँ। आए? और बिल ना दियो। सरकार के घाटा लागत है। चूतिया है। तू जाओ, अब हम बतवा ले, जाओ, हैं? जाओ अपने घर। नहीं, काहे नहीं, नहीं, चलो, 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 जाओ, चलो, हम नहीं चलो। ए, इन्हें कह दे, जा, भगाओ, इनको भगाओ। ए, तू जाओ, निकलो। ये ना भेजे। अरे, चलो साहब। भाई, रहे दो, ना काटो, हम नहीं, चला जाना, तो तहार पे हम मुँह काट दे, पिलसवा से। अब इतना बताने मेरे रो भाग गई हमारे। तो भाग ले, तो का करी हम? भाग, भाग। सरकार हमसे हिसाब मांगत है, हम कहाँ से हिसाब? बताओ भैया, तोहरे मेहरारू के बाझा। तू चुप रहा यार, तू जाओ यहाँ से, तब पता है हम बतवा ले। अरे हम काहे जे मने हम नहीं, चाचा, आप ही बताओ, हाँ? उचित परत है? नहीं परत है। काटक परी ना? बिल्कुल काटो। हाँ, काटक ला लो, हम काट, चलो, काट, चलो। देखो, एक बार, चल ले, भाग। अरे साहब। अरे, तै भाग, बताओ, भाग, भाग। और जे साहब, हाँ? जे हमरे गाँव, जेके बिल नहीं जमा, चलो बताओ, सबके काटी। सबके हाँ, काटो। चलो। एका काटो तो बताइए। काट दिया इसे। हाँ। छोड़ो ना, अगवा खम्भा पहले काट दियो। पहले यह काट के तब चली। हाँ। लइटियो कट गया, इतना गरमसत बा कि का बतावे, पता नहीं काहे कहिया आए रहा इतना देर पे, कट गया लइटियो। कट गया लइटिया, पता नहीं कैसे। अरे कट गए हुए, मौसम है जैसे खराब है, कोनो मेर कट गवा हुए पे आई। मौसम खराब है। हाँ, हाँ, देखत हूँ, तनी भर बादर वादर घेरे हो, चका तब आई, एक आध इतना गरम से बधई गे कि का अरे, तो बताओ का करबो, लाइट के कौन भरोसा, दवा है, भाई करी। पूरे गाँव कनेक्शन कट गए। हैं? पूरे गाँव लाइट कनेक्शन कट गए। अब कहाँ नहीं, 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 सबसे हमार नहीं कटा। जिंदगी में तोहार तो पहले काटी। कब काटी हमार? तोहार पहले काटी, सब गरिया होत चुप रह, तो तोहर जात अरे, जैसा गरिया रे, कितना अंदाज ना, कट गए लाइट 1 रुपया बिल नहीं जमा कट गए, तो कहत रहे मौसम के वजह से बिल ना जमा करें ना। ना कटा है, झूठे कहा थे। अब आई। झूठे हम ना रहत तोहरे यहाँ, हमें पता रही है तो पहले से दिया। आग लगाई दियो, फिर तुमरे घर आग लगायो। हम जा, हम ना बैठ। ना, ना, जाओ, यहाँ उचित परी। नहीं। हम कहाँ जा सारे, कहाँ मने हम हक बात कहन कनो मने वो हमारे घर कौन जरूर आके बताओ गई है? जब तू जानत हो हर मामला। काहे ना बता दिहन भाई की लइटिया तोहार पहले काट दी। जैसे तो हम वही ना रहन, हम नहीं बता सकर रहन। अरे दुल्हनिया के बतावा आया ना। तो हर समझ सारे तरह गर्ज पर आ रहा है, जानत हो वही के तू भागी जात ही। अब भागे चाहे रहा है हम बाझा, हाँ? हम ना रहा भैया, इतना गर्मी हम सही कह रहे हैं। रहाई परी, लाइट हम जोरवाई। तो कब? एक महीना बाद जोरवाई के भाई। तो हम इधर अब तब तक? अब रहा, अब बेना है हम ना रही पाए। ए बाबा, ए। पूरा तो यहाँ सर जाई गर्मी अपने क्या देखो, हर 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 एसी कूलर कुछ चला हाँ, है। हमार सोलरवा लेकर चले हैं, तो ऊपर आ। तब तो का करी, तोहरे 50 ठो लगवाओ, उससे हमसे का मतलब? हम दादी प्रधान ही हो, नहीं। नहीं, प्रधान, प्रधान नहीं। बियाह शादी के लिए तो भाई, ना पहुँच रहा है, मेहरारू का लाइट काट में है, परपंच का लिहो। ना कटत ना। हम तोहरे यहाँ ना रहब। वैसे लाइट चली। तू बैठो ना, जा, जाओ, जाओ, उचित पर ही जाओ। यह बताई दी है। जाओ उचित पर ही। नहीं, रुको, हम जाए थे लाइट सोलर प्लेट लेके आई, तो बैठो। तो कब जाबो? जाओ ना, यही लागे जाए। हाँ, लेट होता, जाओ। हाँ, तो चलो, सब चलो। क्या चला है? नहीं, चलो, सब, तबे, चलो तो, हम लेके आए थे रे। गवा, गवा, गए, गए साहब, चल, चलो, चल, आओ। जल्दी, जल्दी बतवाए, खोजो, बतवाए लो ना, तू अरे चाचा, आई गए। आई गए, ई तैसे बताओ, बैठो, भैया। बैठो तू। का? कि बिलान दास के औकात है कि सोलर प्लेट ले आई है, लप, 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 लप तो गए हैं। अब गए तो है कहे। 2-2.5 लाख रुपए के सोलर प्लेट और इन्वर्टर और बैटरा कुल आवत है। उनके हिम्मत है? अब कहे है कि लेके आई बस। तोहार करम फाट रहा, जब तू ये घर पाए गई। हाँ। एकदम से। तनी ऐसे खवैया खाए के देखो। तब कैसे तोहरे यहाँ बा, हम कैसे पाए ऐसी खवा? अरे तो हमार घर कहूँ मने मुल्तान में है, और लड़का हमरे में कोनो हमरे लड़का में कमी है? हाँ। हैं? नहीं। तब का हो? अपन दोनों जन कतार बैठे तो चलो ये सिखवा खाओ। लेकिन हमार बिलान दसवा मार डारी हमें। तोहार बिलान दसवा का कह पाई? उनके औकात है। उनके ससका बिगाड़ू के जानी कितना जन का हलंग वहलंग कह दी। नाही, ठीक नाही पड़ी। हमार बिलान दसवा में बहुत रहे दो, बप्पा इनके कर्म में लिखा है यार। अब वही लिखा है हम। तब। हाँ। रहे दो ना, चलो, तब चलो हमरे उनके घरे। कर्म भगवान कलम से ना लिखी ना। ये सोचे थिन गवाह लावे तो लिहाई उखाड़ लिए, अब पता चले गड़िया फाट के कटोरा हो जाए, वहीं दुकान अब पर मुँह चितवर के आई है, जे लाइट के बिल नहीं जमा कर पावत है, ये सोलर प्लेट लगाए पाई हो? हाँ, इहो सही बात है, हाँ। कचा आई कहानी एक घर से सोलर प्लेट में लगाए मर जाई है, वो कुल पंखा उंखा और कुल ये से झाट पर हवा लागत है, से कहूँ। अरे सारे सोलर प्लेट लगाओ तो ओकरे तरह बैटरी लागत है। तब? और इन्वर्टर लागी, तब तोहरे कुल लाग बा? अरे, हमरे पूरा पक्का भरे बिछावा है, सोलर प्लेट है, प्लेट और जनरेटर वो तरह धरा है। तो चली। इतना हवा दिया था कि उड़ जाबो तू। हम चली तोहरे घर तब? हमरे घर चलो, और चलो दोनों जन का फिट कराई दी। और वहीं रहा, और घर में से बाहर ना निकले परी। सब जौन है खाना पानी बनावा ले, एक ठो बिटिया राखे हन बाहरी। एसिया वाले घर में रहब ना? एसिया वाले में तो कहूँ छपरा वाले में राखा। हाँ, तब सब पूरे घर में एसी फिट है। पूरा? तब और का? और जवन बेड़ा पर उ सोफा लगवाए रहत ना ऊंच। ऐसे गप गप घुसरत है, बैठो उठो तब। हमरे ये तो खटिया पे सोवा जात है। तो हमरे यहाँ खटिया वाला रीत रिवाज नाहीं है, हमरे सब बेड पर सोइत है। तब चलो तोहरे यहाँ चलित बाटी, यही तो देख लिया जाई। देख का लिया जाई? तू मान लो जैसे हेरत हेरत हमरे घरे आवे, तू जवाब दे दियो। हाँ, ठीक कि हम तोहरे घरे तू नाहीं रह पइबे, हमें घर फिट मिल गए, बस बात खत्म। ठीक बा, चलो, चलो तब। आओ, चलो। बैगवा ले लो, बैगवा। बैगवा अगवा का, चलो तमाम अरे सारे कपड़ा उपड़ा धरा ले। हाँ, का पहिनबे? जुरते के खरीदे जाई। लब लब हाथ सारे। चलो। अब तुरंत मेहरारू बन गई, यहाँ कुल हम करे लागे ना। तब का करबो? चलो, अच्छा, चलो। आओ, चलो तोहरे दोनों जने आगे। हाँ? ए गोबरे, हाँ? हम तो कही थे ना हाँ। का? कि अब्बे उ बिलान दसवा लौट के आई घरा। हाँ। और मान लियो उ आवे घरा अपने परपंच करे तो होसे अच्छा है एक काम करो। हाँ। चला जाओ तुहरे ऐसे बम्बई। चलबो? हाँ, चलो। चलो, और हम संभार लिए बुढ़न है। हाँ। हाँ। हाँ, खइहे से छुट्टी मिल जाए। खइहे से छुट्टी मिल जाए। और तू अपन देखे हमरे जाई था। नहीं, वो दोनों टीम करकच करे रही, बगलिए घर है। तब? हाँ। जब दो चार महीना बाद लौट के अइबे तो वो सब कुछ नहीं, भुलाए जाई। और जाओ, चला जाओ। हाँ। और बढ़िया खायो पियो और एसी के रूम में राख्यो पतुआ का। पैसा अब मरवा दियो। हाँ? पैसा। जाओ, हम पैसा भेजे दी। चलो तब, बाय। हाँ, खुश रहो। खुश रहो, खुश रहो, जाओ। जाओ। घरऊ नाही, आखिर कहाँ गए, हम नाही जान पाए थे। देखी तो। हेलो। हेलो। कहाँ चली गई रे, घर नाही? हम चाहे जहाँ चली जाई, तुमसे कौन मतलब? अरे बतिया करे ना सोलर भाई। तू बतिया करे रहो, अपन सोलर अपने पास रखे रहो तू, हम ना आए तोरे घरे। तो कहाँ तू भाग गई बिना बताए? हम भाग गए रे गोबरे के साथ, हम जात हई बम्बई। तो ई गोबरे के साथे तू काहे बम्बई जात हू भाई? हम यही साथे अब जियब और मरब। तो ई कब सार भगा दिया ना, घरा कैसे सार आवा? सार ई बताओ, जब तुहरे गाड़ी में भसुआ ना कुछ करवाएगा, तब का लड़ू बनाही रे? अरे तुम्हें पटक के मारब, दोनों बाप पूत का यह बताई दी था हम। उखाड़ लेबो सार, उखाड़ लेबो, हे या दिया, या चुम्मा लिहल सार। अरे सार, हम तुम्हें मार डारब, कसम से बताई थे ना, दूरिन रहा, लाओ, छोड़ जाओ। तुहरे गाड़ी में फसुअट ना है, कुछ कह लेबो, समझो? कौने ट्रेन में बैठा है सारे, बताओ, हम बताई, यही लगे ट्रेन रुकवा दी था। राप्ती सागर हुए सारे, औकात है तुहरे? हाँ, तो राप्ती सागर में बैठा, अब मिलाई थे जीएम साहब के लगा, अब रुक। अरे हरमियो, जब तोहरे एठू कूलर लाओ घरे, औकतिया नहीं तो ट्रेन रोक पइबो? चली आओ तू साथ कायदे से बस। नाहीं आई, नाहीं अबरे, नाहीं आई। हाँ, तो नहीं तो जाए थे इनके बाप के हमारा। ई का सारे, ई कैसवा जात है रे? जौन करे का सारा बकियल हम तो करबे करब, तू कई झाटू खा लेबो हमार। तू रखो सार, तोहरे बाप कहीं लागे जाके बताई थे, वही तो सार घरा हुई है, मारी डारा। ले, ले सारे, ले चुम्मा, चुम्मा। सार तू रखो तो बताई। ई सार इतना हरामी तब्बे तो बिगड़ुआ सार जाए, जाए चढ़ाओ रात बेटी चुआ। हाँ गोबरे ठिकाने जाओ भैया, पहला सफर है। देखो कोई दिन लीन ना खायो साले, नहीं लबलबहा हो तू। हाँ? हाँ, साथन होकर राख्यो, पानी धानी मांगी तो जाओ अपना भर लायो। कहाँ लगाए हो? हाँ? कहाँ लगाए? कहाँ लगाए हो? हाँ। के रहा? चाहे जे रहा, तुमसे का मतलब? ये बताओ, तहार लड़का नीक काम किहिस, हमरे मेहरारू भगाए ले गए? हाँ, नीक काम किहिस। ई कौन सा बात है, नीक काम किहिस? ये बताओ, तू बियाह शादी कइके ले आयो, जब तू ओका नाई खवाए पियाए पइबो, तो उ भागी नाई रही हो? खवावत रहन, पियावत रहन, काव नाई करत रहन, जौन कह रही जवन करत रहन। तब वो काहे भाग गए? तब जब लाइट नाई रहा, तो सार काहे हमरे घरे आए, भड़काए, भड़काए के मेहरारू भगवाए दिहो? हम तोहरे घरे मेहरारू भड़कावे ना आव रहन, आपन पोजीशन बतावे आव रहन। नाई तो तोका बलाओ ना, तोही पकड़ के चचहर दे मरी जाबो। क्या का बलाई? अपने लड़का कह दो मेहरारू लेके आवे। बिलान दास हाथ ना लगायो, एक तो हमार तबीयत खराब है। अगर कहूँ मन मराई गया ना, तो चला जाबो जेल। का है? जिंदगी लोड़े तीन हो जाई। पी लिया है? पी लिया है, किडनियो तो खराब है। सार, चाहे किडनी खराब हो, चाहे पीलिया हुए, हम मारब लाठी से तुम्हें। हाँ, तो तुम मार के दिखाओ को झापड़। मार के दिखाओ सार। हाँ। मार दे बस और बजाई दियो। तो हाँ, जिंदगी हम लोड़े मिलाई दी 2 मिनट में। तो बुलाओ सारे वक्त है। नहीं बुलाई। तो काहे मेरे काम की? काहे ना करे? लाइट ना लगो तो मेहर भाग जाए। हाँ, भाग जाए। कुल सार तार गलती है कि तो उ जइया के गलती है जो लाइट देत ना है। जइया गलती ना है ना, हमार गलती है, तोहार गलती है, तू बिल काहे नहीं दिहो? बिल? हाँ। कैसे बिल हो? वह लइटिया वाला। तो बिल क्यों ना जमा करता आजकल, वैसे दिए थे सब बात। जाओ बिगाड़ू पता कर लियो कितना बैलेंस जमा है। बैलेंस जमा, हाँ। बिल आगे जाए था जेई के वहीं, वपा जहाँ वो फीडरवा रहत है, वहीं पेट्रोल डाल के और तहार नाव लिख के और पूरे गांव, प्रधान के और सबके जाए थे आग लगाई लिया। जाओ आग लगा लो, जाओ। जाओ लाख 2 लाख नहीं सही, जाओ।